जय ब्रह्म बाबा की। जय काली कलकत्ते वाली, तेरा वार न जाए खाली, मैं बाबा नेपाली। और एक नेपाली। चीज चाहिए। हाँ, हाँ, बोल, बोल। और एक चीज। बोल बच्चा, बोल, का चाहिए? दारू चाहिए, 1500 रुपये बोतल वाली। खर्रा ना चले। बेटवा, ए बेटवा, लल्ला, अरे ए बेटवा, कहाँ गया तू? बेटवा, ए भगवान, कहाँ चला गएन? सबेरे सबेरे इन्हन कजनी कहाँ गायब होइ जाथिन। हमका इन्हन के पीछे भूकत भूकत कुकुर बन जाई। अरे, अरे का बेटवा, तोहका कतौ जगह कुरिया नाई मिला है, जौन तू पैरा माई के ढुकुल के सोवत हा? माई, राती में मोलरा रहे खटिया पे ना, हमका तू कंबल रजाई उजाई देबे नाई कर, तू बाजार से नया नया, तो हमरे जड़ाई लाग राती में, ठीक है, जब खूब ज्यादा जड़ाई लागे ना, हम तुरंत उठ के आ गए पैरा में, आपन देह हम तोप ले, हमका जड़ा ना रच्छऊ। अरे बेटवा, तू त जनता ही हा, जब घरे में कत्तौ से कमाई धमाई नाई ना, त कहाँ से तोहका रजाई गद्दा देवाई? बुढ़ाई दाई हमार शरीर खुदई थर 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 कांपत है। हाँ, ते हमका रजाई गद्दा जिन देवाऊ, ठीक है, अब रोज ही पैरा माई के आपन ओलरब, अब पैरा के ना रजाई बनाई लेब, पैरा के गोनरा बनाई लेब, आपन फर्स्ट क्लास पैरा पाल के ओहिम सोउब, हमरे ठंडी रच्चो न लागे। अरे अबई आपन धान कुल खेते में पड़ा बाटे, ई पड़ोसी के पैरा है, आज पड़ोसी आपन हटाई ले जइही। अच्छा ई बतावा लल्ला। हाँ। तोहार तबीयत उबीयत ठीक बा लाला? कुछ दिक्कत उक्कत त नाई बाटे? हाँ? काहे माई, ई पूछत हऊ? अरे बतावा, कुछ दिक्कत उक्कत त नाई ना? लेकिन पूछत का करई हऊ? अरे बतउबा पहिले। हमका कौनो दिक्कत नाई ना, हम एकदम चंगा ही, फर्स्ट क्लास है, हमार तबीयत एकदम तंदुरुस्त बा। अरे बेटवा, हाँ। भगवान करे तू चंगा रहा। जब ठीक है लाला, तोहार तबीयतौ ठीक है, त का करे पैरम ढुकुला हा? चला जल्दी जल्दी खेते में कुल धान पड़ा हो, उठाई पैरा सटक ला। अरे माई रे। अरे का भा बेटवा, अबई तक तू ठीक रहा, काम के नाम लेतई मान तोरे पेट में ऐठन होई लाग। हाँ माई, हाँ। नौटंकी अपने माई जिन करा, सब हमका पता है। काम करे के मारा कहा था हमरे पेटे में दर्द है। चल के सीधे। अरे हमका नौटंकी जिन पढ़ावा, हम तोहर माई यही दहिजरा के नाती। उठ। भैया गाड़ू नाही ते हमका पढ़ावे चला, ई कुल हम नान्हेपन में कहीं छोड़ देहे बाटी, आ तू हमका सिखावता। चला। उठा, जल्दी उठा, उठा। अरे माई, पेटवा पिरात तब काम करबू? अरे तोहार पेटवा पिराए चाहे तू उफर के पाटी जा, काम धाम कर, ओकरे बाद पेटवा लग बैठा खो, उठा। गजहरी माई सोवत हैं, चला। खाली दिन भर कुचुर कुचुर उहाई मोबाइल में कोचत रहबा, मोबाइल चलउबा, गाँव के बिटिहनिन निहरबा, हाँ? बिटिहनिन में तोहार ज्यादा ध्यान रहत है। घरे कार धंधा करे के इनका दहिजरू के नाते जिन कहा भगवती गाड़ू भगवती के मुँह में जाता है। का भरे? अरे, ए लल्ला, लल्ला, ए बेटवा, का भा? अरे, एकरे लागत है, एकरे लागत है ऊपर के ब्याधा है का? बाबा बंगाली के फोन करी। ए लल्ला, का भा तोहका? अरे बाप रे, क्षण भरे में का का होई गवा? अरे राम हो। बेटवा रुका रहा, हम बाबा के लगे फोन लगावत हई। हे भगवान, का होई गया? हमरे बेटा में का होई गवा? हेलो। हेलो। अरे बाबा बंगाली बोलत हा? नहीं, हम बाबा नेपाली बोलत ही। अरे जल्दी से हमरे घरा चला आउत, हमरे बेटा उन्हें कजनी का होई के लागत है, ऊपर के कौनो ब्याधा बा का एकरे ऊपर आ। कौने गाँव में? अरे बरनी गाँव में चला आवा, हमार नाम कुंती देवी है। कुंती देवी? हाँ, हाँ भैया, जल्दी चला आवा। ठीक बा, ठीक बा, हम आवत बाटी। हाँ, हाँ। हे लल्ला, का होई गे तोहका? अरे बाप रे, हमें का धान पीटे काउ कहि देहे, एकरे तो दुनिया भर के ब्याधा घेर लेता है। हे बेटवा। अरे, ई का भा तोहका? अरे, अरे बेटवा, अरे लल्ला, हे बेटवा, अरे तोका का होई गया? हे बेटवा। जय श्रीदेवी, जय कटरीना कैफ, जय काली कलकत्ते वाली, ए तेरा वार न जाए खाली, जय बाबा नेपाली, जय कटरीना कैफ। का भए लाला? ए लाला, तोका का होई गवा? अबे तोहार पेट पिरात रहा ना, बा तोहर ऊपर कौनो प्रेत के आत्मा चढ़ गया। अरे लाला, ए लाला। बाबा नेपाली, बूढ़ा तू बतावा, केकरे ऊपर भूत बाटे? हमार नाम सुन के बड़ा बड़ा भूत दूर दूर भागत हन, काहे कि हम ही बाबा नेपाली, नेपाली। ए बाबा, भूतवा हमरे ऊपर चढ़ा बा। अरे, तो देखे में ठीक ठाक लागत हो, बिना मतलब के हमें परेशान कइके उतना दूर से बोलाइ लिहू। अरे, जब जनतैया हम देखे में ठीक लागत है, ई हमार बेटौना दहिजरा के नाते एकरे ऊपर रचिक देखते हैं बाबा। अरे बूढ़ा, तू बिल्कुल टेंशन न ला, बाबा नेपाली आइग बाटेन। कटरीना कैफ माता के आशीर्वाद से एक मंतर मारब ना, भाग जाई श्रीदेवी के लगे। जल्दी करा बाबा, हमरे अरे, रुक जा, रुक जा। बेटौना न जनी काव होई गवा। अरे, तू हमार नाम ना सुने बाटू। हम ना बड़ा बड़ा भूते के साथे बीड़ी पिए बाटी और चुड़ैली के साथे कबड्डी खेली था। इनकरे अंदर देखते हैं बाबा, का होई गया है मेरे बेटौना के। बूढ़ा जान ला, पिपरे पर के बरम बाबा हन, बरम बाबा, इनकरे अंदर हिल गई बाटेन। अरे बाबा, तोसे का बताई, हम अपने लल्ला के हमेशा मना करत रही थी, "ए लाला, हियाँ हुआँ लैट्रिन पेशाब जिन करा करा," लेकिन ए हमारे कौना मनते ने ए बाबा। हमार बेटौना कैसे ठीक होई, जल्दी बतावा ए बाबा। बूढ़ा हो, बूढ़ा, रोवा ना, बाबा नेपाली आइग बाटेन, एक मंतर फूकब ना, भूत अपने आप भाग ले, अपने स्थान पे चला जाए। जल्दी करा बाबा, बड़े परेशान है हमरे बेटौना, का जनी का होई गवा। माता श्रीदेवी, माता कटरीना कैफ, वही वाला आशीर्वाद दा, जौने 1 मिनट में हम भूत भगा दी। ओम क्लीम क्लीम भ्लीम खीला ठोकर नमः। जा, जा, न जाबे, न जाबे, न जाबे तई। हाँ। ये तो सरवा मंतर असफल होइ गया, दोबारा मंतर मारे के पड़े का? रुक जा, रुक जा बच्चा। अब ए बाबा, हाँ। कौनो बढ़िया मंतर मारा, जौने वजह से हमार लड़कवा जल्दी से ठीक हो जाए। बूढ़ा, तू टेंशन ना ला, अबकी हम दूसरका मंतर मारत बाटी ना, 1 मिनट लागे, बस 1 मिनट। ये कौन भूत है, गाड़ी चलावत है बाबा? बाबा, बाबा। रुक जा, रुक जा, रुक जा, शांत, शांत, शांत। घरवा में घाटत घटना बा, देवरा ढोढ़ी चटना बा, देवरा ढोढ़ी चटना बा। चला के का? रुक जा, रुक जा, रुक जा। छत पे सोया था बहनोई, मैं तने समझ के सो गई। राणा जी मुझको माफ करना, गलती म्हारे से हो गई। गुपचुप, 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 गुपचुप। हाँ, यो, माता, काव चाहत बाटू? नेपाली के बेइज्जती करत बाटू का तू, हाँ? ए माता। बाबा, हाँ। कौन मंत्र मारा था? हमरे बेटौना को बड़ा ठीक ही ना हो। अरे जइहीं, जइहीं, कैसे ना जइहीं? बाबा नेपाली आइ बाटेन ना, ये भाग के चला जइहीं नेपाल में। अरे तू मनबू कैसे ना? ए भैया, मुंगली, ए माई मुंगली, हम तो जाड़ के दर्द से मुंगली। अरे, अरे। कुछ चढ़ावा अढ़ावा त ना चाही बाबा? का तोहे चाही, बताई द्या। का चाही, का चाही, बताई द्या। हमका हमरे सेवक के बड़ा वाला मोबाइल चाही, टच फोन चाही। हाँ, टच फोन चाही और तीन ठे गोर गोर लड़की चाही। हाँ, तीन ठे? हाँ, और दुनाव टाइम मछरी के गरम गरम हमका जूस चाही, तब ओकरे बाद हम एकर पीछा छोड़ब। तब छोड़ के चला जाबा अगर मिल जाए? हाँ। बूढ़ा। अगर गोर गोर लड़की रसियन मिल जाई तो और जल्दी छोड़ देब। करिए करिए रही तब? नहीं, करिए करिए अगर रही तो तब न छोड़ब, तब 1 महीना पकड़े रहब। जैसे वेस्ट इंडीज वाली मिल गई तब तीन ठे? तब बिल्कुल न छोड़ब। अरे बूढ़ा, तू चाहो जहाँ से, तीन ठे रसियन लड़की, एक गाड़ी, एक मोबाइल और दुन्नो टाइम मछरी के जूस जुगाड़ करा, तब जाए। अरे बाबा, भूत प्रेत कौन मछरी के जूस मांगत हे? अरे मांगत हिन, मांगत हिन, बहुत भूत ऐसे निकरा बाटेन। एक दाईं एक भूत रहा ना, चार बंडल बीड़ी एक्के साथे धराई पिए रहा। हे बाबा, बहुत गरीब ही, हम ई कुल ना कइ पाउब, कौनो दूसर जुगाड़ बतउता बाबा, जल्दी से एकर भूतवा भगउत्या। ई ना कइ पाबू? नहीं। रुक जा। कलुआ शैतान की। हे! पिपरे वाले शैतान की। जय ब्रह्म बाबा की। जय काली कलकत्ते वाली, तेरा वार न जाए खाली, मैं बाबा नेपाली। और एक चीज नेपाली। चाहिए। हाँ, हाँ, बोल, बोल। और एक चीज बोल चाहिए। बच्चा, बोल, का चाही? ओ, दारू चाहिए, 1500 रुपये बोतल वाली। ठर्रा ना चले? नहीं, बिल्कुल न चले। अरे, रुक जा तू, रुक जा। बूढ़ा, एक काम करा। और सुना। तू जा, हाँ। बाबा। हाँ, हाँ, बोल, बोल, बोल। बाबा, जवन तू मंतर मारे है, एक्को मंतर न काम करे। हाँ, हाँ। उ वाला मंतर मारा। बाबा बंगाली के ऊपर शक करत बाटे तू। राते दिया बूता के पिए, बहुते चुम्मा लिया, उ वाला मंतर मारा, भाग के भाग जाए भूत। ई वाला मंतर अश्लीलता में चला जाए। वही मंतर मारा तू, बस तुरंत भूत छोड़ दे। अरे बाबा, जल्दी करता, हमरे बेटौना क जनी कौन भूत पिचास पकड़ ले है बा। बूढ़ा, ए बूढ़ा, तू एक काम करा, जल्दी से जा, चाहो जहाँ से ताजा ताजा सुगरी के लेड़ लेके आवा, ओका बढ़िया से पीस के ओमे हल्का चीनी मिलाई के इनके पियाई द्या, दुन्नू टाइम पियावा, भूत अपने आप भाग जाए। ठीक बा बाबा, हमरे हियाँ से थोड़ा दूर है, हम जात ही लइके आउब, अपने बेटवा के ठीक करे। जल्दी लेके आओ, जल्दी लेके आवा। सुअर की लेड़? हाँ, ना, ना, ना। अरे बाबा, हम तो ये सब नाटक करते रहे। का रे माई, माई रे। अरे दहिजरा के नाती है, क्या गाड़ा नास पीटा। माई रे। हाँ? हमरे भूत ऊत नाहीं पकड़े बाबा, तोका के बोलाएस? ए, तहार अम्मा बोलाइन है। हमरे भूत ऊत नाहीं पकड़े, हम तो नाटक करते रहे। अरे हमार बेटवा, तू हमरे कोख से जन्म लेहे अहा कि केहू और के कोख से, इतना नौटंकी? माई रे, हम पूरा धान पीट देब, पूरा धान सपक देब, ठीक है? तू टेंशन नहीं ले, बाबा तू जा, बाबा तोके बोला, तू जा। अरे तब का करे बोलाए ले, जब भूत पिचास ना पकड़े रहा। अरे बाबा। देखा, ई सुअरी उअरी के लेड़ सेड़ ना पियावा, ठीक है? पियाए देबू ना, सही हो जाई। ना, ई सब ना, हमरे भूत ऊत ना पकड़े, बाबा तू जा। राजू, का राजू मजाक करता है? तोका के बाबा बना देस, हाँ? ए, बाबा नेपाली के ऊपर शक रिच्चो जिन करे। अरे बात सुना, बाबा अगरबत्ती, लवांग, फूल, दसांग, ई सब चढ़ावत है। ई सुअरी के लेड़ कब से घोर पियावे लागेन? ई ओरिजिनल मंत्र है। ई सब ना, फालतू बात ना। तू बाबा जा, तू जा। हमरे बेटवा कुछ ना है भाई, तोहरे आगे हाथ जोड़त है बाबा। ठीक, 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 ठीक। हम कुल पीट देब, एका सटक देब, ओसाई देब, घर में धर देब, बखारी मार देब। तू जा, बाबा जा, बाबा जा। जय बाबा नेपाली। अरे मोरे माई रे। अब का भवा बेटवा? माई रे, हमार बहुत जोर पेट पिरा जानत हू। हम दुई नंबर कई के ना, यूं गए और तुरंत फट से आए, ओकरे बाद ना धान एक पिटाई हम तब करब, ठीक है माई? जाई? ठीक है, जा। हाँ। ई दहिजरा के नाती पीटे पाटे ना नी बहुरा, कहूँ एकर पेट पिराए आ कतहूँ एकर भूत प्रेत चढ़ा बा। जात ही मनई करब, नाही तो ऐसे ही कुल धान, गेहूँ, चाउर कुल बिलाए जाए, कुछ होए हवाए ना। हे दुलहिन। का अम्मा? अरे दुलहिन, हमार दुआरे धान पीटे के पड़ा है, चल के पीट देतू, आपन जौन होत मजूरी लइ लेतू, बड़ा काज होत है हमार। अरे अम्मा, तू जौने समय पे आऊ, हम खुदइ नाई खाली है, अबे अपने में हम बिजी बाटी। अरे दुलहिन, का बताई, बेटवा पतोह देश से जाई लाए हैं, केहू कामइ धाम नाई करता है, दुआरे कुल हमार धान बिलबिलात है, 10-5 ज्यादा लइ लूहू, चल के कइ देतू। अरे अम्मा, 10-5 वाली कवन बात बाटे, इतना सब देत बाटेन हैं। अच्छा, त का लेबू फिर? उहे 100 रुपया बढ़ाइ देतू, तब चलित पिटाइ लेत, कहाँ से हमरा कुल पीटे के छितरान बा, देखत हउ पुअरवइ धरत रहे हैं। ठीक बा दुलहिन, हम तोका 100 रुपया दइ देबइ, तू हमार आइ के पीट पाट के एक लगे लगाइ देतू। चलो ठीक बा, हम लियाइ के आवत है अपने बिटिया के। ठीक है। हाँ, ठीक है। बूढ़ा, हे बूढ़ा, अरे हमसे आइ गे धनवा पीटे बदे, कहाँ बाटू? जाए दे बुढ़िया, नाई देखात बा, चला अपने से पीट जाई। अरे राम हो। का दुलहिन, आइ गऊ? अरे अम्मा, आइ गे, तोहका बोलावत रहे, तू नाई देखानू, हम कहे हमसे पीटे लपटी आइ जाई। अरे बहिनी, ई कौन पिटाई है? ऐसे पिटाई में तो लगबू पूरी जिंदगी बिताई देबू तू सब। देखा अम्मा, ई रोजही काम है, रोजही में ऐसे ही होत है। रोजही में दू दू पेड़ पिटबू तू। ढेर फाय फाय करबू ना तो मनई सनई मिलत रहे, हम उसे चली जाब अपने घरे, हमरे घरे खुदे 72 काम बाटे। अरे तू सब काउ चाहत यहाँ? देखा, अगर जल्दी से तोहका पिटवावे क होय तो जौन है ठेका दई दे। अच्छा, ठेका दई दे तो जल्दी कई देबू? हाँ भाई, ठेका जल्दी हो जात है। ठीक है भैया, ठेका ही ले ले, जो ठेका ही पीट दा। हाँ, पानी बुनी बरस दे, हमार कुल धान नाश होइ जाए। अरे, तो पैसवा केतना लेबो का नाई पूछू? उहई लेबू 10-5 ज्यादा। नाई, 3000 लेबै ठेका पे, पूरा धान तहार पिटाई जाए। 3000? हाँ। एकरे दहिनतिया के चक्कर में ई कुल होत है। अगर ई दहिजरा के पीटा पीट ले होत, तो तोहका सबके का करे बोलउबे करी बेन ना सही। हे माई, हे, ए देही ना पैसा, किच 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 करता न, चला घरे, चला दूसरे जाइए काम। मतलब। अरे नाही दुलहिन, हम 3000 रुपया दई देब, बस हमार फटाक से धान पूरा पीट के, गुलियाई के, ओसाई के धई देत जाओ। अच्छा, चला ठीक बा, तू जा, हमसे पीट लेता ही। ठीक है। हाँ, जा, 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 जा। लाइयो जल्दी, जल्दी। ए बूढ़ा, अरे बूढ़ा, आवा, तोहार धान पीट जाए हमसे कुल, आवा जल्दी पैसा दा। बड़ी जल्दी पीट लूहू दुलहिन। अरे अम्मा, जब से आई लपटियान है, रच्चू आराम नाई करे है। अच्छा, कई रुपया भवा? अरे, वह 3000 बताइत रहे। अरे दुलहिन, कुछ कम ज्यादा लइ ल्या। तू सब त आसे पड़ोस के हो, कौन एकदम मजूरी वाली बन गई हो। ए बूढ़ा, हे सब्जी मुरई नाई बिचात ही, ठीक बाटे? अरे अम्मा, हमसे जब से आए लपटियान रहे, खरमटउआ तू नाई दुहू, त का हमें अब कम करउबू? ई खरमटउआ का होत है दुलहिन? अरे वो जौन दुपहरवा पनिये पियावत है, नाश्तवा पनिये दई के। अच्छा, अच्छा, हाँ, नंबर बोला। हाँ? अरे नंबर बोला, तोरे फोने पे जाई। फोन पे करबू? हाँ। बूढ़ा, तू जवन है बुढ़ाई जाए फोन पे करत हू। हमका बूढ़ा जी कहा जानू, अबई हम मजक लवंडिया है, जवान है, फिराक पहिन लेब ना त लवंडिया हो जाबई। अच्छा, ला, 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 हमार पैसा दे। स्कैनर देत हू का? हाँ, हाँ। अच्छा। जा बूढ़ा, तुहू कमाल करे हू। अरे ताई फोन चलावत है बूढ़ा, देखात नहीं तो का? चला होई कि ठीक, हमसे जात ही ने। दिखाए पैसवा, फ्रॉडगिरी कैले। डन होई गे, डन। हाँ, हाँ, आ जाओ। ठीक बा, जा, जा। आ कौनो काम वाम रहे, फेर बोलाओ तो चली आऊ। हाँ, चली आऊ, वैसे ठेका दई देवा करू। ठीक बा, ठीक बा। बतावा, इन्हर राड़ी ने इतना पर्वत के पैसा झूठा उठाए लइ गइन। अगर हमरे घरे के मनई देश से न जाते ना, तो इन्हन के हम चप्पलवा से मार के दुआरे न खड़ी होई देई। अरे रच के देखी कैसन पीटे अहिन। अरे राम हो। अरे बाप रे बाप। आए रची के देख ले इन्हन के, ऊपर ऊपर धान झाड़ दे हइन आ नीचे कुल धान पड़ा है। तबै त हम कही इतना जल्दी इन्हन कैसे पीट लिहिन। इहै या मनई से अगर कौनो कार धंधा करवावा त बढ़िया से करते नाही, खाली मजूरी ले बरे तेज रहिन ही। आइन पाचा दांत फैलाई के माई बिटिया एहर ओहर पीट पाट के निकल लिहिन। दुपारा दुआरे देखात जात हाथ गोड़ तोड़ देबै।